इस सर्दी ने तोड़ा रिकॉर्ड रे, इस सर्दी ने तोड़ा रिकॉर्ड रे, बन्ना कैसे बुलाऊं मेहमान रे। इस सर्दी ने तोड़ा रिकॉर्ड रे, बन्ना कैसे बुलाऊं मेहमान रे। हो इस सर्दी ने तोड़ा रिकॉर्ड रे, बन्ना कैसे बुलाऊं मेहमान रे। हो बन्ना कैसे बुलाऊं मेहमान रे। दादा को बुलाती हूँ तो दादी चली आती है, दादा को बुलाती हूँ तो दादी चली आती है, दादा को बुलाती हूँ तो दादी चली आती है। हाँ वो तो, हाँ वो तो, वो तो पल पल में मांगे वो चाय रे, अब कैसे बुलाऊं मेहमान रे। हाँ वो तो पल पल में मांगे वो चाय रे, अब कैसे बुलाऊं मेहमान रे। आह, अरे मारी झुके झुके माँ करिहाँ पिराए लागा। अरे हाँ भैया बहिनी, अरे हम कहन रजइवा भराए लई, तब आज भरायन 5 किलो रुई। भैया बाबू बहिनी, अरे 5 किलो रुई यही मा भरवायन। हाँ, का करी बहिनी होरी, माँ जड़ा जाए तो माँ गुर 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 हलुक हलुक रजाई रही, माँ वही मा कांपा करे। हम कहन बहिनी भराई लई तो माँ ठंडी से थोड़ा राहत रही, राहत। तउन भरवाई बहिनी, भरवाई 1000 रुपया। बताओ ले भला, इतना महंगा। अरे तो का जाने अब जिज्जी, महंगाई का जमाना, महंगा न रही। अरे हाँ, वो छोटकी, जतना का रजाई न भरवाए, वतना तो माँ महंगाई। अब देखा, रुई खरीदा, अभी भरवाई दीना। अरे आ बड़कई जिज्जी, कहे का ना चाही, यही से अच्छा तो आजकल रेडीमेड ले लियो सब चीज, रेडीमेड। अरे रेडीमेड नहीं, रेडीमेड, रेडीमेड। तुम घुघुट्टा हो, हमका ज्यादा सहूर ना बताओ, हैं? अपन काम करो, अपन काम। अरे मगर बहिनी रेडीमेड लियो, तो वही मा वतनी ठंडी नहीं रुकत, और जौन है कि वतना साल चलता नहीं, मजबूत नहीं रहत। और या भरा लियो अपनी आँखिन देखा, जतनी रुई नीकी नीकी लगावत है, सब बढ़िया। मटकना भरवाए बैठी ठंडी मइहाँ, हमहू पंचन का वहीं मारे डार रही। चलो, इनके रजाई सिलवा चले। अच्छा, गुदुन गुदुन न लगा दुई जनी, संझा कहिया आई बिकाए चाट तो खवाए देबे। हाँ, सिवाय लियो। तपता तपती ही दुई जनी घुसी घुसी बैठती आए। तब तो हम नहीं कहित कि हम लकड़ी लाए लाए सबका तपाइत है। आ तनी को माँ धंधा करावे कहि दी ना, तब भुन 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 लगाए हैं। माँ जू कचवाए है जू। का जनी कौन इतनी ठंडी मइहाँ फोन करम जुटा है। राम स्वरूप, अरे राम स्वरूप का कहाँ से आज बुआ का याद आई गए। हेलो। हाँ बुआ, पाए लागी। अरे खुश रहा बेटवा, बने रहा, नीके रहा। का हाल चाल है बेटवा? अरे बुआ, का हाल चाल है? माँ ठंडी लागत रही, ठंडी में बैठेन त हम कहन बुआ के याद आ गए, ला बुआ से बतलाइन लई। ठंडी मइहाँ का करी बुआ, ठंडी नहीं छूटत। अरे तो ठंडी नहीं छूटत तो भैया आगी वागी बारी के लाई आओ, तापी वापी लियो, का बताई, हमहू इहाँ रजाई सीत है भैया हो। अच्छा बुआ, अच्छा, चलो अउबे कौनो रोज, अउबे काका के साथे अउबे त्योहारी दे। अरे खिचड़ी दिए इहाँ काका, खिचड़ी दिए कहत रहे। अच्छा, इहाँ तो चले आए बेटवा, घूमे जाए है। अउ सब घर पर सबको भौजी उजी भैया वैया सबको ठीक है? अरे हाँ बुआ, इहाँ तो सब ठीक है ठाक है भाई, तो काम धंधा हमारा डाउन चल रहा है इस समय, तो बैठी हन घर मा परी हन। अच्छा, अच्छा, अब का करी हो बेटवा, ठंडी मइहाँ काम धंधा डाउन नहीं है। चलो कौनो बात नहीं न, अपन रहा अपन गाँव मइहाँ, जब थोड़ा ठंडी वंडी खतम हुए तो फिर चले जाए दिल्ली विल्ली कमाए लाए 4-6 महीना। हाँ, का करी हो, अब कहा तो तुम्हरे लड़िका बच्चा नहीं ना, बियाह शादी नहीं भा, जिम्मेदारी नहीं ना, अपन जौन है उड़ी खाए रहे हो। और जौने दिन से जिम्मेदारी होइ जाई भैया, वही दिन से तो तुमका करेन का परी, चाहे ठंडी हुए चाहे गर्मी हुए, जिम्मेदारी जिम्मेदारी भाई, मेहरिया आ जाई तो फिर कहाँ से करी हो खर्चा पूरा, तो करेन का परी चाहे जस करो। अरे हाँ बुआ, यही खातिर तो हमार बियाह वियाह करे का मन नहीं करत है। बढ़िया अकेले रहो, ना कौनो जिम्मेदारी से मतलब, ना कुछ। बियाह सियाह करो, जिम्मेदारी। अरे राम स्वरूप, तो का जिम्मेदारी खातिर बियाह न करी हो? अरे का करी बुआ, का करी बियाह शादी करिए? मने नेवता खवावे का मन नहीं तुमका करे कि बुआ होरी आवे नाचे बढ़िया दुआर खोदी डारे तुमा। अरे बुआ, तुमहू जौन बतलातू। मोटकना अपना बतलाएम जुटी, हम पंचन से मासी आवन जुटे ठंडी मइहाँ। ए, हाथ बरर गे, बरर। देखा तो बहिनी भैया, अरे देखा तो, कहा था कि पूरी रजई सिया लिया, संझा खाली चाट खवाई, चाट। देखा तो भैया, नहीं हो रहा। अरे 20 रुपल्ली का चाट खवा दई, बताओ। पूरा दिन रजई ठंडी में यहाँ गुरगुर गुरगुर हम कांपित, आ हम रजई सियत, आ खवाई खाली चाट। अपना लइ लीस थून, आ बतलाए में जुटी, हम पंचे सी। देखो, दुई कइती के हमहिन पंचे सी भन, आ यह वही ठऊ, एक ठई लिहे खाली पटेहरा बैठी। अउ बुआ, छोटकई बुआ कौनी तना है? अउ का कहत, मंझिलई बुआ ठीक है? अरे हाँ भैया राम स्वरूप, दोनों बुआ ठीक है, दोनों जनी हमार रजाई सियौती हैं। अरे चली आओ बुआ, घूम जावाए। अरे भैया राम स्वरूप, अरे आई नहीं जा तू अपने बुलेटवा से, लई जावा, आनी लई जावा बुआ कइहाँ। तो फिर ठीक है, जब बुलेट में बैठे घूमे का मन है बुआ का, तो अबहिने संझा का आ रहन 2 घंटा में। अरे नाही भैया राम स्वरूप, हियाँ ना चले आयो, अबहिने बहुत काम धंधा भैया हो, आ खिचड़ी उचड़ी तई ले देखा जाई, चली अउबे आपन। अरे बुआ, अब की आए तो दो चार छह दिन रुक्यो, खिचड़िन में आयो तो। अरे भैया, हम चली अउबे तो हरहन का चारा पानी, दुई दुई ठई भैंसी है भैया हो, को करी? अरे बुआ, दुई दुई ठई अउ बुआ है, तुमका कौन चिंता? मंझिलई बुआ, छोटकई बुआ कहिया कहि दिहा, अपन दो चार छह दिन देख लिया है भैंसी हरहा। अच्छा चलो, अउबे रुकि जाबे दो चार छह दिन, छोटका मंझिला से कहि द्यावा अपन गोबर करकट करि द्यावा करिहैं, कंडा वंडा पाथ द्यावा करिहैं, त अपन आ जाबे, घूम लियाबे, अपन चारा पानी दे द्यावा करिहैं। बता ले भला, इनके कंडा पाथी बहिनी, चारा पानी करी, गोबर करकट करी, आ फिर खनवा बनवाई के दई। अब बताओ, एक दुई दिन का नहीं, चार छह दिन का मटका जाइहैं हमरे माथे छोड़ के। हमहू चली जाबे अपने मइके, नहीं तो इनके वहाँ गोबर कंडा करकट करवाई। अरे हमहू तो खिचड़ी करे जाबे। बहिनी कौनो एडिया लगाई, आ निकल लई हियाँ पहली फुर्सत से, पहली फुर्सत से। नहीं तो हियाँ माँ जड़ा रहन गुरगुर गुरगुर। एक तो ऐसन पतरी दुबरी हन, अउ पतरी आ जाबे। बहिनी कौन बहाना करी, कौन एडिया लगाई, आप लोग सुझाव दियो कौनो। अरे का होइगा छोटकी? ए छोटकी, का होइगा? हाथ पकड़े बैठी। अरे मोर भैया, अरे सुई लाग गई जीजी, सुई। अरे सुई भूकी गई जीजी हो। अच्छा चलो भैया राम स्वरूप भैया, फोन रख दे, फोन रख दे बेटवा, देवरानिवा के सुई कुची गई सुई। अच्छा चलो ठीक है बुआ, पाए लागी। अरे मोर भैया, अरे जीजी हमका जिला अस्पताल ले चलो, अरे सुई लाग गई, चक्कर आवे लाग जीजी, खून निकल गवा। हाँ? अरे हमका पता बहिनी, छोटकी कर रही नौटंकी, नौटंकी। हाँ, नहीं तो ये के नौटंकी से हम रग रग वाकिफ हन। ये कर रही कि तौधी हमका जौन है रजाई न सिलक परे, हम बूटी लई हियाँ से बूटी। अरे मोर मैया, हम जाई जाई जीजी हो, पट्टी वट्टी बांधे जाई थे जीजी। अरे बहुत चोट लाग गई, बहुत खून निकल गया जीजी हो, चक्कर आ जाई चक्कर। हाँ, जा बहिनी, जा, जा छोटकी, जा, जा, पट्टी बांध ले जा, पट्टी बांध ले जा। हाँ, डोली बहुरिया के पास चली जाए सु, अपन वह जौन है रखे रहा था वह डब्बा उब्बा सब, पट्टी पट्टी के या दवाई ववाई के अपन करवाई दे, कर दे, अपने हाथे कर दे, वह कर लिया था। जाओ, जा, जा, चली जाओ, हम कर लिया भाई। देखे बहिनी, बैठे बैठे वो के बेचारी सुई लाग गई। देखे बहिनी, देखे, बढ़िया बहाना मारी ना, नहीं मटका हमका जाए ना देती। हाँ?